चली नेनुआ थोड़ा बहुत निकला बा, जाई बजारे में बेचे आई, तब जाके धान लगावे के जुगाड़ करी। अरे सुना हो, हे, अरे कहाँ जाती है इतना सुबेरे सुबेरे? अरे बजार जाती है, और कहाँ जाती है? नेनुआ थोड़ा बहुत निकला बा, जात है वही बेच के, तब अब धान वान लगे। बजारे जाए के रहा जे नेनुआ बेचे के, देखा हम तैयार हो चुकी है, चला हमके माई के छोड़ दे, फिर आवा तब तुम्हें जौन काम करे कोई करा ही आपन। हे देखा, गाड़ी वाड़ी में ज्यादा तेल बा नाय, और हमसे ज्यादा नौटंकी करा जिन, हम कतौ जाए वाला नाय है। ई गर्मी में हम जीव दे पा, चली हम तोहें उमई छोड़ के आई और चली ही धान लगाई। और पहली बात तो बाबा हमें जाए ना देही, अगर चला जाब ना तो मारत मारत हमार टंगरी तोड़ देही। जब तू इतने डेरात है तो का करी, शादी ब्याह कैले है? अरे तो हमार शादी जबरी करा देन, हम करत थोड़ी ना रहे। हम कुछ जानित नाय, हम नैहरे जाब तो जाब, उहो आजे ही आब, और चलबा तू पहुँचावे। आज देखा, अगर पहुँचावे ना गया तो बहुत घर में कांड हो जाए। अरे जा जा, पगलाइ गए हैं और कुछ नाय। अब ये धान लगत बा, इनका हम धान छोड़ के चली, इनके नैहरे पहुँचावे बड़ी जाए वाली भई हैं। अरे का बा रे, कैसन तोहन बड़ा चिल्लाहट मचाए है? अरे कुछ नाय बाबा, बस वैसे ही बोलत रहे। कैसन दुलहिन, बड़ी तैयार वैयार भई हो। अरे कतौ जवइया हो का? हाँ बाबू, हम जाते अपने नैहरे, हमरे नैहरे धान लगत बा और हमार my phone करे से कि बिटिया के लगवाए ले, हमरे घरे केउ बा नाय, यही से हम जाते नैहरे अपने धान लगवावे। ई बतावा, तू पगला उगला तो ना गई हो? अपने खिए धान लगत बा, तू अपने खिए छोड़ के जात हो वहीं लगवावे? हम कुछ जानित नाय, हम जाब तो जाब, एको दई हमें नैहरे जाए ना देता, दिन रात यहीं खटवावत रहत है, हमेशा यहीं करीत है, और नैहरे हम जाए के कबहूँ फुर्सत पाइत नाय। आज हम जाब तो जाब। पहले सुना हमरो बतिया, अकेल हो तो तू करबू न, जमीनिया जगह तू ही लेबू कि गाँव वाले आए के लेइहीं? और रही बात नैहरे के, का ई तोहे नैहरे लिया के ना जाते? अरे तोहे छोड़त ना 10-15 दिन और का, लिया जात ना का तोहे? हम कुछ जानित नाय, हम नैहरे ना जाई पाई बस। और सबके हम देखी थे, जात हिन, एक एक दो दो महीने रहत हिन, और तू सबे है कि 5-10 दिन में बुलाए लेबे। और ते कहाँ जाती है? साइकिल लेके छोड़े? जा छोड़ा, मजा करा। अब हमहू चलत है खेत कियारी, तोहिन के दे देब, जा अपनी जोता बोआ। अब हमहू चलत है चुमार से खाली बैठब, अब छपटियाब न। अरे ना, ना, ना बाबा, अरे हम तो जाते मार्केट में नेनुआ बेचे, अरे हम छोड़े थोड़ी ना जाते। पूरा के पूरा बवाल यही के वजह से होत बा, यही तू जाने ला। ऐसे हम बोलत रहे, देखो होशी अब शादी मत कर, लेकिन अपने मनमौजी के शादी कई कई भोगवावत बा और कुछ नहीं। अरे त का हमार शादी ना करतू का कहीं? अरे तो सदिया हमार कतौ न कतौ करबे करतू। अरे तो करीत हम सबे अपनी मर्जी से, देख के, सोच समझ के, घर परिवार कैसन बा, कैसन नाय बा, ऐसी तोरी नहीं छुछेड़ी थोड़ी न लिया के रख देत घरे में। ए बूढ़ा, देखा ज्यादा बोलो जिन, हम बता देत है, हमें छुछेड़िन कहत हो, तू हो छुछेड़िन। अपना नैहरे एक एक महीना में जात रहत हो और हमरे नैहरे जात दइया पे झगड़ा लड़वावत हो घर में तू। के झगड़ा लड़ावत बा रे, के झगड़ा लड़ावत बा? अबहीं तोके हम घरे में से बाहर निकाला, बता देत है, दिमाग तोर खुल जाए एकदम, जौन पगलान है। पहले निकाल के तो दिखावा, तब हम बताई शादी के काय है, वैसे थोड़ी ना आया है। अरे भाई, तू काहे इतना बोलत हो यार? अरे कम से कम तू हमहन के तो खाली दबाए के रखा, हमरे माई बाप के काहे तू दबाए के रखत हो? सुना, जब हमें उल्टा सीधा बोली ही तो हमहू बोलब, हमहू पीछे हटई वाली ना है, हमहू बता देते हैं इनके सभे के। बतावा नहीं त, अपने घरे पूरा के पूरा काम पड़ा बा, धान ओन अबे लगी नाय बा, अबे कुल धान ओन लगे जात बा, तब तक इन जवैया है नैहरे, पगलान है नैहरे जाए बिना, अपन काम छोड़ के जाइए नैहरे। हम जाब तो जाब नैहरे, कुछ भी हो जाए, हमके जाए से केहू रोक ना सकत। अगर इन्ना लिया जाही ना तो अपने आप हम जाब नैहरे, लेकिन जाब तो आजे जाब। अरे छोड़ रे, ते का बेमतलब के ऐसी बात से लड़ाए है? अरे जात बा नैहरे ते के जाए दे, जाके चली जाए और दोबारा आए ते के घर में हिले जिन दे, और का? अरे सुन ले, यही घर में रहब। पहले हम नाय बोलत रहे, लेकिन तोहार सब हम बोली सुनत सुनत न पगलाए ही पगलाए। यही घर में रहब, देखब के का कैले। जाए दे, ऐसी बात लड़ाए कोनो फायदा बा नाय। एक पागल सारा साइकिल ले खड़ा बाटे, देखत है कुछ बोलते ही नाय बा, जना गूंग हो गया गूंग। अरे अब का हम बोली अब? अब तोहार लोग के अब बात होत बात करत जा अपन। बहुत बढ़िया करे है, मनमौजी शादी कई कई भुगावत है माई बाप के, बहुत बढ़िया लगत बा न तोहे। जब तू बुढ़ाबा न, जब चार चैली तोहे मारे, तब तोहार दिमाग खुले। चल अब, ऐसे बात करे कोनो फायदा बा ना। का बेमतलब के दिमाग खराब करे हो तू, पगला ये हो और कुछ नाय। नैहरे जाए बिना पगलान हो, रुका पहले हम नेनुआ बेच के आई, तोहे हम शमशान घाट पहुँचाए देब, शमशान घाट। अबे तू नैहरे जाए चक्कर में पड़ी हो। जा चला जा, जा बेच के पहले आवा तो, देखित आज महू कि कैसे हमके न पहुँचउबे।